दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए। दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। जिंदगी का प्यास बनकर रह गई, प्यार के किस्से अधूरे रह गए, प्यार के किस्से अधूरे रह गए। हम वफा करके भी तन्हा रह गए, हम वफा करके भी तन्हा रह गए। दिल के अरमां आंसुओं में बह गए, दिल के अरमां आंसुओं में बह गए। ई का दादा, ई का ललका, ई जौन हम देखी था, तौन सही देखी था कि कहूँ हम सपना तो नाहीं देखी था? ई एतने बड़े जंगलवा में गुठला का करत हैं? अरे बाप रे, अउ उहो दादा एतने मनहूसी में बैठी ही आई के। आही बहिनी, कवन बात होई गे दादा? अरे नाही जिज्जी, अरे ई सपना अपना नाही हुआ, ई एकदम हकीकत हुआ, हकीकत। अरे जिज्जी, हथवा में देखो, हथवा में देखो जिज्जी, हम तो सुनत रहेन कि खाली मर्द लोग दारू शराब पियत हैं। अरे बाप रे, एतना कौन भारी एतना शौक होई गए इन्हें कि इन्हू का दारू पिए का जरूरत पड़े लागल है। अरे जिज्जी, अरे जिज्जी, लागत है कौनो बात है। अरे जिज्जी, जानिउ नाई, अरे सज धज के जब जात रही रोज बजरिया, वही कुल के नतीजा हुए जिज्जी। गुड़ खात रही, गुलगुला क परहेज करत रही। अरे त बूढ़ा से कह दियो कि अरे कहाँ जात ही तोहार बिटिया? अरे त बूढ़ा कहाँ जइहैं? सखी सहेलर किहाँ गए होइहैं और कहाँ जइहैं? यह हुए, यह सखी सहेलर के बतिया रहल जिज्जी। यह कोने, वह कोने, वह बगिया, वह गली, वह खेते, वह नहरी, वह कोने कोने बैठ के मोबाइल से बतुआती रही। अब यह जिज्जी, एक दिन देखो हमरे मोबाइलियो पकड़ लिया गए रहा, लेकिन जिज्जी बूढ़ा कह दिही साफ साफ झूठ बोल के इनकार कि हम ही लिहे रहन मोबाइलिया, हम ही लिहे हन मोबाइल बतुआए खत्ती। हाँ, अरे जिज्जी, है बतिया रहा, गुठला का केहू से चलत है चक्कर, और पाई गई आज धोखा, तो आज आए बगिया में बैठ के रोवत ही। घरे, घरे कैसे रहे, कैसे कहाँ घरे, जब जानते ही कि चोरी किहे हैं, यही का नाता जिज्जी, यही का नाता यहाँ आई के बगिया में बैठ के जंगल में रोवत ही। हाँ। हमरे कौन प्यार में कमी होई गए रहल हमार छोटू कि तू हमें छोड़ के दूसरे से शादी कइ लिहो। इतना सपना सजाए हम बैठी रहेन, अरे हमार छोटू, लेकिन तू हमार सारा सपना तोड़ दिहो। अब तो हमें कहूँ दुनिया में मुँह देखावे लायक नाई छोड़ो हमार छोटू। हमरे नाई भुलात तोहार चेहरवा, नाई भुलात हमार छोटू, हमें कहूँ लायक का नाई छोड़ो। हमें कितना सपना देखाए रहे हो, कितना सपना देखाए रहे हो कि जैसे इंटर पास हुआ ओकरे बाद तुही से बियाहवा कइ लेबे, तुही से बियाहवा करबे गुठला, लेकिन आज हमार छोटू हमें भुलाई गए। हम कब्बो सपना में नाई सोचे रहेन, अरे हमार छोटू, तहार चेहरवा हमरे याद आवत है। हमार जियरा कहत है कि जाई कहूँ नदी नारा लई लेई, लेकिन घरे नाई जाब। अब घरे कवन मुँह लइके जाबे दादा? हमार भौजैया जान पइहैं तो अब्बे गौंवा भरे में ढिढोरा पीट डरिहैं दादा। अरे हमार छोटू, हम्मे तोर बहुत याद आवत है, कवन प्यार में कमी छोड़न। जहाँ जहाँ कहो, जहाँ जहाँ गएन, जहाँ जहाँ दिहन पैसा कौड़ी, कुल चीज दिहन, पढ़े खत्ती रुपया पैसा दिहन, यहाँ तक कि आपन हम गटई मई का माला तुहे खत्ती बेच दिहन, तुहे खत्ती बेच दिहन छोटू, लेकिन तनिकौ नाई समझो हमार नेकिया रे हमार छोटू। हम कैसे तुहे भुलाई, तू कैसे हमें भुलाई गयो हमार छोटू।